आज बाटे दीपावली, चलते पटाखा खरीदे। चला, चल। बाटा हो। तोसे का मतलब रे साला? चोर। मऊ चल पटाखा खरीदे। अगली बार गए रहले, हमार बेइज्जती करो, अब की बार ना अब की चला, अब की कुछ नहीं। चला भाई, चला महू। चल, लेकिन चोरी वोरी में। ठीक बा। पीछे हट, चोर साला, हट। तबे तोका मना करत रहनी माता, त इहे कुल करे ले आए के बाद। भैया, हई कितने के हा? तोरे औकात से बाहर है। औकात से बाहर? तोहरे पड़कवा के साथे साथे ना तोहू के खरीद ले। पहले दमवा तो सुन ला। हाँ, बताओ। 2 लाख। 2 लाख का है, एमे काव भरे बाटा 2 लाख का भाई? अरे घर उड़ाई दे। ना बहुत बा घर, हाँ? दाम ना लेबे, यही कितने? ला भाई, 10 रुपये के। एक 2 लाख, एक दो। एन्हे उड़ाई सकित ना? हाँ। अरे भाई। चल। एका हमहिन जलाओ। ना, एका हम जलाई, एका हम जलाई। कैसे हमार रहता, कैसे जलाओबे रे? अरे जलाए तब। अच्छा, अच्छा, साला, हे हमार फाट जाई रे। ए, देखा। अरे, मजा रे, तोड़ दे। ये सरवा तो पतला सही है।